अरे भूलवटन, कवन सब्जी लेबो? देखो जल्दी टिका लियो, घाम होत है, चला जाए भाई। झंझटी है, आम लियब, काहे से गलका खाए बहुत दिन से मन कहत है, इहे लइके चलब आज हम। अच्छा तो लियो भैया, जल्दी लियो। अरे इतना जल्दियान काहे हो? आओ तो तनिका घूम टहल लियो बजरिया, वैसे नहीं रोज आवे के मिलत, देखते हो। भैया अमवा कैसे दिहो? तनिका 1 किलो दे दियो तो। और देखो भाई, बड़वार आम दिहो, दागी वागी ना दिहो, नहीं तो हम लाके वापस कई के जाब ही पटक के मूड़े तोहरे। अरे झंझटी भैया, देखत हो हमरे सब हसीने बात बजरिया में हई हो कि कहूँ विदेश उदेश तो नाई आइ गन भैया? देखत हो जान पर बस स्वर्ग से अप्सरा उतरी आए बा हो। अरे झंझटी भैया, का होता, एकदम रउआ हमार खड़ा होइ गे बा कुल की एक ठो हो। हे परमात्मा, तोहरे साथे आए के लागत है हम बहुत बड़ी गलती कइ दीत है दादा। शांत रहते हो प्रभु, काहे बवाल करइबे हो? आहो बाजार, जौन लिहो लइके चलो घरे दुआरे। अरे यार झंझटी, तू तो झूठे डरान रहत हो, इतना डरपोकना मनई आज तक हम देखबे न किहन। हमरे साथे रहा करो, एकदम बिंदास रहा करो, तनिको डरावा ना करो। हे झंझटी, देखत हो, हमही देखत बा हो। काहे कतल करइबे हो दादा, मान लियो हमार बतिया, चलो यहाँ से भैया जल्दी से। यस है झंझटी, तू शांति बनाए खड़ा रहो, हम तैका एका इम्प्रेस करे के कोशिश करित बा, एकदम देखी ट्राई मारी, के जाने काम बनिन जाए हो। हे भगवान, बचायो, ई सार लागत है फिर मार कराए दी। तो है फट से झोरा पकड़ो तो खड़ा रहो शांति से। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। नॉनसेंस, बदतमीज, हमको छेड़ रहा है, रुको मैं अभी बताती हूँ। हे प्रभु बचायो, अब तो कन्फर्म होइ गे, सार मार कराई लागत है। देवी जी, तू तो एकदम अप्सरा लागत हो, कौने लोक से आयु है देवी जी? जब कहती हो तो अपने अपचिया बैठा घरा तक पहुँचाए दी, तुह काहे घमवा में खड़ी है अकेले? रुको, अभी बताती हूँ कहाँ से आई हूँ, रुको। बदतमीज कहीं का, नॉनसेंस। ये भी पता नहीं कहाँ रह गए, कितनी देर लगा दिए। क्या हुआ, इतनी परेशान क्यों लग रही हो? हे प्रभु, ये तो दरोगा के मेहरारू हो, लई के सार जेलियो कराई दीस दादा। देखिए, कब से हमको खड़ा होके छेड़ रहा है, बदतमीज कहीं का गंवार। छेड़ रहा है दरोगा की बीवी को? रुको, इसकी खोपड़ी मैं तोड़ता हूँ अभी। हे प्रभु भगवान भोलेनाथ, बचाए लो भगवान, 1 किलो लड्डू हम चढ़ाइब कौन मेर लाओ, बगलियाई जाई थोड़ा, के जाने बची जाई दादा। भैया, शिमला मिर्चवा कै रुपया किलो बा बाबू? क्यों रे, मेरी बीवी को छेड़ रहा था बदतमीज? दरोगा की बीवी को छेड़ेगा, तेरी इतनी हिम्मत हो गई है, वो भी भरे बाजार में। साहब, हम नाहीं छेड़त रहन साहब, वैसे गाना गावत रहन साहब, वैसे झूठा, हम नाहीं छेड़त रहन साहब, माफ कर दो हमें। ये ले, और मेरी बीवी को छेड़ेगा साले, तुझे तो अभी थाने में ले चल के ऐसा रगड़ूंगा कि तेरी सारी छेड़खानी निकल जाएगी। अभी रुक। अरे राम हो, करिहइयाँ टूट गया दादा, अरे दादा हो। अरे झंझटिया बचाओ, सारे हम मर जाइत बा, तो हरिया काव निहुरा है रे। लाई बीता, लाई बीता, सार हमहू के दादा। कुछ दिमाग लगाओ झंझटी, ना अब पीट उठबो तुहू। के हो भैया, कहाँ रहत ह तू? हम तो तुहें नाई पहली दाईं देखित बा हम। इधर आ, खड़ा हो, खड़ा हो, जल्दी चल थाने चल। ये ले। अरे राम हो, मुँहा फूट गए दादा। ए साहब, माफ कइ दो, गलती होइ गई, अब नाई दोबारा ऐसन गलती होई। ए मैडम, माफ कइ दो, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई, हम नाई जानत हैं दरोगा के मेहरारू हो। मैडम, माफ कइ दो, हमें अब ऐसन गलती नाई होई। छोड़ दीजिए, हो गया, माफी मांग रहा है, रहने दीजिए, चलिए, हो गया। दोबारा ऐसी गलती किए ना तो तुमको जेल में डलवा दूंगी। हे मैडम, बहुत बहुत धन्यवाद मैडम। साहब नमस्ते। भाग यहाँ से, निकल तुरंत साले। दोबारा कहीं दिख गए काम करते हो ना तो पिछवाड़ा तेरा सुजा दूंगा मैं। चलो बेबी, चलते हैं यहाँ से। हाँ, चलिए। तू सार नहीं के हमें पहचाने से इनकार कइ दियो रहा ना, रुका रहो। ई लियो। अरे राम हो, करिहइयाँ तोड़ देहिस सार। अरे भुइलटना, त हम्मे काहे मारत है रे? मने ससुर मार जाए लागन तो हर मुड़ी घुमाए लियो, कहा तो किए हो भैया? तोरे दोस्त दुश्मनों का नाम मिलाए। और छेड़ो भइया, और छेड़ो, कहेन कि चलो घरे सब्जी लइ लिहो फट से, लेकिन नाई, अप्सरा उतरी बा, अप्सरा, पाए तो गयो। झंझटी, एक चीज कान खोल के सुन लियो, ई कौनो बात घरे हमरे पता नाई चले चाही मेहरारू क हमरे का। एक चीज नोट कइ लिहो तो अपने दिमाग में बैठाइ लिहो। अरे तो पुछिहैं कैसे मुड़वा उड़वा फूट है तो का हम बताइ दियब? कहि दो सब्जी खरीदे थे बजरिया में, मिला लायक मोटरसाइकिल पिछवा से लड़ाइ दिहिस और गिर परे। चलो अच्छा, फट से घरे चलो, चलो।